चूल्ही के लगे देखाई पड़े, तनी चिकन मदनी है ने, चूल्ही के लगे देखाई पड़िहैं त करिया भुजंग होइ जइहैं। बस खाली दूनो बेला हमहीं नोन डालब। और इतनी बरबन है, बस खाली बुढ़िया के लगे बैठ के कचर कचर, कचर कचर, कचर कचर, बस वही बुढ़िया से खाली करिहैं। अब बुढ़िया वैसे बाय। अरे लास्ट में ना हमरी के ना उहे लात मारी। अकेले बड़बड़ाए ना आवत हऊ। इहे तो देखा, जब आधा धूप निकर जाई तब फैलैबू। देखा झुरान बा, देख ले तनकी। झुरान ना हो। कहाँ झुरान बा? ये कैसे, कैसे लगे? ये बा दहियरा का नाती का बताई, भाई बर जाई घामे की नाई, एकदम ऐसन आँच लागी खट जा और एक आध एकदम मुनी लेई। का बताई, आजकल जानते हो पानी बुन्नी के दिन बाटे। अब तोहार मनसेधू बा, रोज कही, "भौजी तनी निके निक बनवा, चटकार चटकार।" ऐसे ऐसे कैसे चटकार बनाई? और दहियरो को नाती चटकारे खात खात त यहाँ तक लाइक कइ देहे बाटेन। और एक है जौन बुढ़िया भतरकाटी बाटे। का होइ गयो? बुढ़िया भतरकाटी जवन बाटे। अरे, ऐसे जिन गरिया। गरियाई। अरे, पड़ोसी सुन लइहैं, बताए बड़ी होई के पता न कैसे इतना दिन तक झेल लाऊ, बर्दाश्त कर लो। आगे बताए देहे होतू ना, गरहू देखे हमें बताए दे होतू तो हम बियाहबे ना करे होइत यहाँ घरे। काउ कहबे करी, एकदम हमार जिंदगी भूज ना। बतावा, गहना गुरिया उतार के रख ले, बिना मुँहे के भाव, गूंग भाव, तोहरा उतार के रख ले, बोलू ना। काउ बोलित, अगर बुढ़िया के कुछ बोलित, हमार मनसेधुए लाठी डंडा लेके तैयार होइ जात है के। ई हम्मे लागत है बुढ़िया कौनो मोहनी मंतर मार देहे बाटे जानू, एकदम जीव खिसियाई गे बाटे एकदम। हाँ। काउ कहबे करी, और भतरकाटी के ना 1 रुपया जुटत ना बाटे कि गैस सिलेंडर भराए दे, दुनू पतोह आराम से। देख के जो ना, 8, 9, 10 बजे सोए के उठत है पक्का। न खाना बने के टाइम से खियावे, न पियावे, न चाय दे टाइम से, न कुछ, न कुछ। कहे, "भैया, तू गरीबी घरे के लड़की मत लियावा, बढ़िया घरे के रहे, संसारी लड़की रहे, कम से हमरो इज्जत करी, हमहू पूछी पाछी।" बाकी नाहीं, केहू का करे, हमार बतिया समझी आई, केहू के समझ में नाहीं आवत। हैं? जब देखा तब झगड़ा करे बिना, अब बोल देम ना तो हरदम झगड़ा करे बिना तैयार होइ जाई, और मरहू बिना तैयार होइ जाई। ऐसे ना हो, कतौ सुनत ना होई। का बताई, ऐसे तो हमरा बहुत डर लागत है कि लागे कि नहीं। वैसे हमार बेटउओ बाटे, या कान भर दे बेटवा के, ऐसन भर दे कि भरे कि नहीं एकदम। का भचभचात हऊ अकेले ही? का भचभचात हई? जब देखा तब बरबर। इहे भचभचात हई, 10 बजे सोई के उठा तू घर में, कुल पुअरवा उठा लेके तापे भी ना। तोहरी के नाई हाथी वाला शरीर नाम जो ऐसे धकेल देत हऊ। अरे मोरी माई रे। और ई बतावा, केस करब, 2-4 साल ससुरे नहीं आइब। उनके नदी गाड़ू जब तक कमाए न जइहें, तब तक आइब न। पता नहीं काउ काउ भरे बाटी जल्दी जल्दी में। कहाँ जात है रे? जात है नैहरे नदी गाड़ू, तोहरे कमाए में तो जुड़त ना बाटे, मेहरारू के रखे का औकात ना, खाली बियाह कैली है। हाँ, कौनो नया यार फंसाए है का रे नया साल में? नदी गाड़ू सही कहा था, जैसे तू बाटा ना, आए दिन ओरहना लेके उनके पहुंचा रहा था, कतो हेंगे तहार फलाने धैलन, कतो हउए पकड़ लेहन है। के कहत रहा रे तोसे? बिना केहू कहे जात है, आइब ना, तोहरे बाप के इतना हिम्मत होई गे। बतावा, हम्मे मार देहेन, हम मुर्गा बिदा कहि देहे ते। नया साल बा, दुनिया घरे बनत, हमहू कहे अपने घरे बनाई देई काकी लोग। अरे, त हमसे कहे के चाही ने। तोसे का कही, तोहरा गाड़ी में भसोट ना बाटे, खियाई लेवा हम्मे। तो देखा, कुल तो छोड़ा, तोहार बाऊ ऐसन हन, कहत हन, "चला पतोहू, नया साल में नया काम कइल जाए।" हाँ, उनका इतना हिम्मत? तब का, मारे ना ऊपर से, ये कुल का नाम जात है, अब अइबे ना करब। बताई देत है। चल, आज उनके फरियाई देब। हाँ, चला ही लगन, आए तक फरियंता ना कराए ना, हम रहब ना, बताई देत है। नहीं तो यहीं रहो, ठंडी में कैसे बात बने? हाँ, चला, पहले फरियावा। चल, चल। अरे मैया ने, तू मेरे मूड खराब कर दिए भाई, हरामजादी। या, लड़का था। कहाँ तू जात है, हाँ? का सुबेरे सुबेरे फाना है? हाँ, बहने। कैसन ओका मारा है काहे? के के मारे हैं? हम्मे मारा है, मारा ना है, भुलाई गया का? अबे। अब्बा खनवा वनवा ना बनाई दे, कहाँ से खाबा? मारा ना है, काहे से पियात है, बतावा? अरे हम कहाँ मारे हैं? लाज शरम लागत है कि ना तनिको, हाँ? आँख मारा था, देखा, आँख मारा था भैया, अबे हाँ, ये बताओ, एक हम बिटिया से मनमानी दे और एक हम आँख मारम, तोरे ई लागत काने में भर दे हो, जल्ले। काने मोने में कुछ ना भरे बा, ओका मारा है। अगर उ चली जाई नैहरवा त के बनाई खियाई? अरे यार, बनइबे खियाइबे? अच्छा, ई बताओ, ई हम नहीं, गाड़ी में एक लात मार दे दे, तब समझ में के जवान है। हमारा ऐसे हाथ पकड़ लेने का आफन पतोहिया, चल, चल। अरे कहाँ लिया जात रहे? सज्जा जवन है, अपना झूठ बोलत भाई। हाँ, ये इतना चढ़ावत बस ताकि दे जवन हो मार। हाँ, इतनी खतरनाक औरत है, ये भगवान जाने, हम जानत ना रहे, नहीं तो ही लागे हुई सदी। अरे, हम तुम्हें पहले में जाए दलिद्दर है तू। खा जा अपने नानी की कसम। हाँ, जानू ना। खा अपने माई कसम। अरे, मैं नानी कसम खाऊं भाई। देखा, हम ऐसे रहब ना, हम चली जाबे, बताई देत है, मारे न है बुढ़ौती में। कहो राजू, कितना तू का चाहत है, हाँ? अरे हम करबा तू? चढ़ाई घुमाई नहीं ना, आएंगे जाओ ना। हाँ, चढ़ाई ना। हाँ। आज के हाथ उठत, बिहान का और कुछ उठ जाए तब। का चाहत है तू, हाँ? हम कुछ ना चाहत का चाहत है, बतावा। छोड़ पहले कॉलर जो। बुढ़िया कब यार दे। खड़े होइए मारे। अबे मार मत। आधा आधा मार ले हो जाई, जवन जाई नहीं, नहीं, नहीं। ए, आधा आधा मार ले हो जाई, जवन है। हाँ। तो राजू, तुम्हें कहे बरबरात है यार। बरबरात ना है, तो जो घरे में जो। कैसन बाप के सामने शेर होत है हो? बताई का तो है? जो हम बाद में बात करब ने इनसे। हाँ, हम जात हई मुर्गा लइके आवत हई, मुर्गा कह रही, जात हई मुर्गा लइके आवत हई, मुर्गा लइके आवत हई। ललका मुर्गा लइके आए, उजरका नहीं। ललका। ठीक हो, जो, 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 तुरंत जो। अरे हमार बच्चा रे। अरे पहले बतावे के चाहत रहा न राजू, लइके आए है। हाँ, चलो, जो चिकन उकन जुगाड़ करो।